कवन बेइज्जती एक नंबर करे के रहे, समझा? एक नंबर करे के रहन, बता। तो चाचा, आवत हैं, करे तो रहा है एकदम ये। यार, का रहे बस ऐसे। ए, का माजरा है यार? ए साहब। हाँ? फोनवा आपके लगे हम कर रहे हैं। अच्छा। वाले बिना काम के काम आई जात है। एनहु का आज रात में गिरे के रहा। अरे राम रे। ओ? ए, का बाबू? का होता है? अरे तोरे आँख नाहीं ना देखत नाहीं ना का बा होता है? काटत है और का बा? ला दे, मुँह कटवाई, बाटे क्या है ना? का? कटवाई यार। कैसे तू कटवाउबे हो? अरे यार, पेड़ में आधा हिस्सा काहे ना कटवा सके? कौन तो हिस्सा है, बताओ तो, हिस्सा उसा पेड़ में नाहीं ना, बता देत ही, एका सोचे के कब? आधे पे आई पेड़। आधे पे आए तो हम ना जानी थे, हमरे बाबू लगाए रहे नहीं। हमरे काका लगा के रहे नहीं। जा बोला के लाओ अपने काका का। हाँ, तो मर गया, हाँ, समझे भाई। हाँ, तो होते ना, मैं बताते। हाँ, तो लावा तो समझे, जौन पुराने से जौन चली आवत है, वो समझे, हमरो रहे मने हिस्सा। कौन पुराने से चली आवत है? हाँ, तो ये आपके पेड़ ना आटा है। कुछ ना है, हमारे आटत हम काटत है, हट जा, दिमाग ना खराब करे, घाम बहुत तेज है। बड़वार हो गया है, तो ऐसे न तउआ पे, समझे कि नहीं? एक बात बताई, तउआ हम ना, ना तउआ तू है, आज हम दोनों कामों करते ऊपर से रोकत है। हाँ, बताओ तो है, एमन हमारो हिस्सा बा, समझे, पेड़े में। तो हाँ, हिस्सा उसा ना ने बता देते, ये चला जा, बता देते ही। का बताए यहाँ? अरे चला जा, लड़क मूड में ना ने, ना भाई, मार मार ना फोड़ डाल मूड तो है, बता देते ही। का बचा रहे का? जा हियाँ से। काटा हमें संतियावत है बाटे। संतियावक नहीं है भाई, सब बताओ तो, छोड़। अपने का, न, कैसी न रखबे बस इसको। अबे एक ही क्यों ले आया हुआ? एक बात बताई, जा जोना पे गाँव के बुला के पूछ ले कि जोना के के पेड़वा आई, जा। जा। अगर ऐसी बात किया तो हम बोलाए तो लगबे करब। हाँ, जा लेके आवा। रुका रहा तू, काटा ना एको बता। हाँ, जा, जा। चाचा हो। का भैया? नमस्ते। नमस्ते। काते चाचा? बतावा। हमारे जोन, मतलब कि जोन किशोरे के वंश हैं, मतलब किशोरे जोन रहेन हैं, हाँ, हाँ। उनके और जोन हमारे बगली, मतलब कि बीच में जोन दीवाल नहीं है, दीवाल के बीच में जोन नीमी पेड़ है, हाँ, हाँ, हाँ। वो नीमी पेड़ के का या? अरे यार, वो नीमी पेड़ यार, राजा बाबा के रहन तोरे से के। देखा, ओमन दोनों जने हिस्सा रहन ना। तो वो अबहीं हम का बात है, कल डार और गिरी शायद। वो अपने काट के सब रखा था डार पूरी। ये तो भाई नाइंसाफी है यार। वो हमहू कहे, लेकिन वो समझत नहीं है। अब यार, ये तो है बाबा जो रहने, उनका बाबा जो रहने, भाई भाई रहने यार। और का? वो उनका कहा था ही, वो ना समझता तनिको। उनका कह द्या काटइ दे, अब आधा आधा बाँट ले जा, नाहीं पंचायत में जानता बहुत बेइज्जती होइ जाए। वो तो हम जानते हैं, उनका समझाए हम, बल्कि वो खुदे कहीं जा, जेके बोलाए के लायक बोलाए ले। चलो बताए उनका। चलो। कहाँ पे पकड़ता? ओए! का बाबू? का आवाज करता है? अरे यार, तू दोनों जने लंठे है एकदम। एनहु आए पूछे, तू आए पूछो था। देखात ना इन्हें लकड़ी काटत ही। अबे, हाँ। तू तो तोरे बोले सभ्यता है कि ना रे? हैं? तोहरे बड़ा है सभ्यता रे, री तेरी के बात करता है। देख ले चाचा। बड़ा छोट कौनो सम्मान ही ना है, वैसे तो है बाप रहने जने, ससुर के नाती। भाग गए परदेस। हाँ। अरे तो तू दिन बोले नहीं जानता भाई, मारत मारत तोका सुधार देब हम। का कह लेबा तू, हाँ? का कह लेबे, इनका लिया का, इनका डरावा? अरे यार, डरावा काहे ना डरावा, बता, बता। ना डरावे यार, के है नहीं, हम इनका चिन्हबे ना करी। हटाओ यहाँ जा। एक बात हमर सुना। का बा? पेड़ जौन है। हाँ, का बा, पेड़ का बा, बतावा। ए, पेड़ में दुइनो जने के हिस्सा बा। हाँ। लकड़ी आधा आधा दुइनो जने का है। हाँ। का तू हियाँ समसोत जवैया है कि नहीं? चाचा देख लेता है, तो ही जवान लगा था और देखा, दुई डार रखे हैं हवा। दुई डार का मारा गोली, तू हियाँ जा यार, काम करे जा फालतू आ कटाइन के यार। चुप पेड़ यार, हमारे समझे यार, हमारे रहे बस। तो है कौन कहाँ तो है यार? अरे यार, हमरे बाबा लगा रहने का। हाँ, तोरे बाबा कैसे लगा रहे, तू पैदा भरा तब? अरे यार बाबू, अरे हमरे बताए नहीं। हाँ, तोरे बाबू बना, जा बोला के लाओ अपने बाबू का। बाबू से मिले को जा परदेस। चाचा। हाँ। देख ले कैसे जबान लड़ावता, ता कोनो इज्जत नहीं है। ए, उधर बंद कर, हट। बंद कर। एक बात बताई, दोनों जने चला जा हियाँ से, हमका आपन काम करे द्या। का बाटे यहाँ, का बाटे काम करे दे बहुत। ए, तो हम अबे जो ना मुँह बात करते, मुँह बात करे, अगर हाथ चले लागे ना, रुके ना, बता देते ही। हाँ, तो देख, तोरी डारब। एक काम कर, लकड़ी का काट ले जा। अरे, कैसे कटिया है? अरे, कैसे नहीं काटा जा, तू आया बता, काटा लग जा सब। हट जा, नहीं। काट, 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 काट। कहाँ से कटिया यार, बात करता है तू? एक मिनट, एक मिनट रुका, हम आवत है। हाँ, जा तू जेकर लिया आया, एक मन का लिया आया, हट बे, भग। ए, ना हटा, समझे कि नहीं? वाह रे जमाना, आए हियाँ हम झगड़ा के फैसला करावे। आहा, एक बियंट लाग गा हमरे दाढ़ी में। इस तरह न मरिहैं सारे न। रुका तो बताई दे। हेलो, हाँ साहेब, हाँ, हाँ, चौबेपुर से हम बोलता ही। कुछ नाहीं, एक ही मैटर होइ गया है, चला आवे तनिक जल्दी से। ठीक है, वहाँ सब जने के समझ में आई है, पेड़ के कहिया। ज्यादा बोलबू तो। ओ यार, कैसे मारी, कैसे? ए भाई, ए, मारपीट ना करा यार, जानता हूँ, मारपीट ना करा। यार बता तो मारता है यार, हम कहे ठेल दे नीचे। तू फिर आ गया यार, कैसा कमनाई है यार, हम तो हो ना चला जाए, कितनी बेइज्जती होत होत हमारे। कमन बेइज्जती, एक नंबर करे के रहे, समझा? एक नंबर करे के रहन बता। चाचा आवत हैं कि करत रहा है एकदम ये। यार का रहे बस ऐसे। ए, का मुजरा, ओ, माजरा है यार? ए साहब। हाँ? कनवा आपके लगे हम कर रहे हैं। अच्छा। माजरा यह है कि जौन पेड़ है नीमी के, हाँ। ई इनके दुइ जने के मतलब बाबा रहेन, दुइ भाई, हाँ। उनका ही रहन है। उनके ना रहन, हमरे बाबा का अकेला। ए, बतावा तो है ना, हमारे और रहन है। ए, तू शांत रह, साहेब आए हैं ना। साहेब बीच में उंगली करता तू। बाबा के रहता। तो बाबा के रहन है। हाँ। अब ये एक बाबा के एक भैन, एक बाबा के भैन। हाँ। तो पेड़ के कई भाई, दोनों जने के ना? दोनों जने के भाई। ई साला काटे नहीं देता, काट के अकेले रखे चाहता है। और दो डार देखा साहेब, वहाँ रखे हैं। साहेब, इसमें झूठ बोलता हूँ। जब जमीन बट गए, पेड़ बट गए, तब इनके हिस्से में बात नहीं लेंगे। ए! पहले जौन बाबा रहत रहे, उन्हों रहत रहन। बताओ, एकदम बॉर्डर पेड़ लगाए हैं। अरे तो साहेब, हम कहते बॉर्डर पे पेड़ लाग है तो दोनों जने का आधा आधा भा ना? आधा आधा होता है। और एक चीज हो, डार की मतलब तू सब झगड़ा करत है, भाई पेड़ लगाओ, कहते एगो पेड़ लगाए ना पउबे, तू सब तैयार कर लेबे। साहेब, आमे के बगिया तैयार होत है, बशर्ते ये है कि झुराई जात पेड़ में, पता ना कैसे। साहेब, हम सपेता के पेड़ लगाई अपने खेत किनारे किनारे लाइन से पूरा। तू तो ई खाद फालतू है यार। तू ज्यादा जिन बोला पिटाली। खेत ओछा हमारे भी लगाए बाटे किनारे किनारे। एक काम करे, एक आधा आधा बांट ले। हाँ, आधा, हाँ, साहेब। आधा साहेब कहाँ बटे, आपो देख ले। अब बतावा, इनकी वजह से अगर ये दोनों जने खिंचवा होत तो हम आप एक गिरवाई जो ना तो दीवार ना खड़ी कर ली। ए? देखता है, एक दीवार ना जुड़वाई। साहेब, दीवार खींचत रही ना, तब वो पिचाल कर रहे, मतलब झगड़ा भरान है। तब वो ना का होगा थी ना, हमारा, मतलब कि एक जबरदस्ती बनाया है दीवार ही। पहले से हमसे ना मतलब है, एक आधा आधा बांट ले बता देते हैं। ना साहेब, यही क्या साहेब जानता है, तब वो का होगा थी, हमने रिपोर्ट लिखवाए रहे। क्या है, बीच में बोलता है, ये है, दी दू डंडा। साहेब, हम जानकारी बा, जैसे वो उनके बताओ था। का मतलब जानकारी? झूठ बोलता है। और का? का जानकारी है? जब हर चीज बट गया तो हम अपने घरे जानकारी ना यार, का जानकारी है यहाँ के? नहीं, तोका ज्यादा पता है। जहाँ पता है। साहेब हो। ई नापत की रहन है। ए, चिल्ला शांत रहा। हम आए ही ना। साहेब हो, हम कहत रहे, जब ई दीवार बनत रही ना, तब वो रिपोर्ट थाने में दे रहे, तब आपके पोस्टिंग ना रही साहेब। एक काम करेगा, काटो आधा आधा लइए सब बांटा। हाँ साहेब, काटी। कुलरा का होई, कुलरा का। साहेब एक तरफा बात करते हैं। कौन एक तरफा बात करते हैं? हमसे ज्यादा जानकारी उनके से बा। ए साहेब। उम्र सबसे हमार बा, जानकारी हमारे बा सबसे ज्यादा। काम करा, हाँ? दू दू डंडा लगा, वहीं सारी जानकारी आई है। साहेब, कुलरा ना देता हाँ। कुलरा साहेब, ये आपे ला लेना, हम आपे कह दी। एमू आवा है, तो का जानकारी है? कहीं जगह से बताई। एमू आवा। यहाँ खड़ा हो। खड़ा तो है। हाँ, खड़ा हो। साहब, मारा। अरे, साहब। अरे, मैटर में उंगली कर दे। बहुत सही, साहब। साहब, बचबे ना है। साहब, हम तो कहते बाँट ले, आधा आधा बाँट ले। हेम, हेम, चल। अरे साहब, हम तो कहते आधा आधा बाँट ले, कौन झंझट है मा? हाँ साहब, भाई, जैसे मैं तीन जन का होते हैं। साहब, जाए बाद फिर ऐसे होते हैं, इनको पहले मारा। अरे सुन बे यार। हाँ साहब। फिर ऐसे होइए तो फिर नहीं अब हम। हाँ, ले बे कुल्हरा, साहब, काट ले भैया, काट पुलिस लेट पहुँचत है। लेट पहुँचत है? हाँ, जब काम हो जाता हो। आज गए समय से। कहाँ कहीं ज्यादा अंग्रेजी। कैसे बोलता है? चला, ये आधा आधा बाँटा काटा है। ठीक है साहब, ले। साहब, अपने सामने इनका अपने तीन पाँच करे थे, हमका बताया। नहीं साहब, अपने सामने इनका एक काटे बाँटे। तुहिन काट लेना, आधा काटा, आधा काटा। हमरे यहाँ टाइम नहीं ना, हम पैसे बटुआ। एक काम करा साहब, आप चलें। अरे, कहाँ जाता है? हाँ, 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 उठा ला, उठा ला, जौन काट के रख ले। अरे, इतना ना हो, काट लेना। काट ना ले, सब इधर, सब बाँट के इकट्ठा करा, सब हिस्सा बचे। साहब, सही है बस। लग जा, लग जा। लग जा, रख लिया जल्दी। साहब, आप चलें। यही रहे। साहब, देख ले इनका साहब, देख ले। झगड़ा ना करे, सुना, अब आधा आधा समझौता, ये बाँट लो, हम चलते हैं। बिल्कुल। अगर आपकी फोन करे, ठिकाबो ना करे, बता दी दोनों जने के। अरे साहब, फोनवा हम कर रहे हैं। अरे हम जान दी करे रहे हैं। चलो। ते मुर्गे ले ले, इनका खिला दे। अब हम कहा था बीच में उंगली ना करे, मतलब जाते यहाँ साहब आधा आधा बाँटे के, आधा आधा साहब पे आधा बँटवाओ था ना। दे दे, आधा आधा मोटकई, वो आधा रहे ओकर। और का चीरी जाए बीच से। चीरी नहीं, फारी जाए, बता, बता। अरे जा, 1 मिनट। हाँ, फोन लगा। अबे बहुत दूर ना कहूँ। अरे, रहा, फोन लगाओ, चाचा, बताइए। इनका ज्यादा गर्मी बढ़ गया है। गर्मी नहीं, बता देता है, अगर नीमी पाती हमरे दुआरे गिरी, ठीक है ना, आप जितनी डार हो काट ले, हमरे डारी गिरेगी। एक काम करा, हाँ। जेसीबी मंगवा के पहले दीवार ठेलवा के नीचे सोर सहित खुदवा। ऐसे सोर सहित आवे, दुआरे हमरे जेसीबी खड़ी हो जाए, फूंक दे, बच जाए, आवा, देखी थी। हाँ, तो एको ले आए, हमन डार तो का बताओ हम। ले तो हइये देखी का का ले छे, इनका तो ओकर बाद में देखब हम। रुका, फोनवा लगावत है, आवा। और कितना तू जीतबे? फोनवा लगा भाई, जीतबे करते हैं। तू शांत रहा, समझे कि नहीं? ताए मन कोनो मुँह तुका नहीं बनता है आवे के। तुका गलत जहाँ हो, वहाँ बोला जा, ठीक है ना? तू कबू सही बोले ना यार। इनका का करे लिए चला, अरे यार, हम कहते ही का गलत सही तू फैसला करे यार। इनका भी नहीं पीछे मत आओ कि ज्यादा तू कोई नहीं जान ला। हमारे तो है कौन जम्बई करत है यार। तू जा हमर, हम जा तू हमर। जा हमर अपने दुआरे। बात करत है, काटा हो तू लग जा। काटे चाचा। हाँ। झगड़वा हमरे तो नहीं हुआ था, तोहे तो नहीं हुआ, तू सब आपस में नहीं करता है। दुश्मनी ना नहीं करता, ऐसे बातें करता है यार। दो बार करता है, चुपचाप चला जा। अमोल ना सन का बता देते ही। चाचा, हम चलते हैं, तू दिन निपट लेता आया। अरे यार, हे,